एक, दो, तीन, चार, पाँच, छः है। हाँ मिस्त्री, कम कैला, तुहीं से काम करावा जात, जनते है यार। यार भैया, केबिलिया में आपे लगाए है। अरे यार, सेकंड हैंड रहबो तो भाई है। कौन सेकंड हैंड भी, हेमा कौन सेकंड हैंड यार, पावर उतना ही जाए की है। अरे 800 रुपये दा मिस्त्री की बात करता तू। हम कहते सेकंड हैंड तार रहा है। आय? Second hand? हाँ। एक तार हुआँ जोड़ के लाइक तोहे छुआई पता लागे सेकंड हैंड है, फर्स्ट हैंड। अरे यार, हम कहते ही जहाँ से लाया है, हुआँ बेकारे मानी गए, तबे देकर लाया है। झूल गइल सावनमा पटनवा लाग बाबा हार सावन कइना। एहे सावनमा पटनवा झुलबै आय बाटै सावन कै महीनवा ना। कजरी बनी अवधपुर नगरी। ए काका। कजरी चिता। अरे यार भैया, झूले दे यार कम से कम। झूला हम एका ना रोकत ही। का भा बतावा? बिजलियो उजलियो खराब भय है, बनवावे के ना आया है का? अरे यार भैया, गए कऊ जने कहे, पूरे गाँव में टहरे, केहू नावे ना भन, का करी, अकेले चली बनवाई हम बिजली। तो मतलब हियाँ एक झूला झूलता है। अब गर्मी में का करी यार? तो मतलब गर्मी मतलब कि है तो झूला झूलबे? अरे झूलना का मतलब है ऐसे ऐसे कर रहे ना, हाँ। तो हवा लागत बढ़िया। अच्छा। आवत रहत जात रहत है, यह देखते ना देखा। हाँ यार, लागत तो है। अब भाई एक आखर कह दे बैठी कजरी पुरवा ले ना हिम्मत पुरे। भाई देखा गौनई हमका नहीं आवत। हाँ। हाँ। ए बिना के यार, सब पहिले वाले मनई ज्यादा गावत रहे ना, अब हमका याद हो थोड़ी है। कजरी बनी अवधपुर नगरी, कजरी हमरे चिता से उतरी ना। बहुत मस्त गावत है काका। और काकी? तो कहत ही, हाँ। तो कुछ चंदा उंदा देबे? चंदा लेते ना भैया, हम तो लखत ही पूरा गाँव में, देखा तो उसी बताओ ना, गए कहे है। तो कई जने इकट्ठा होत हैं? हम तो भाई छह के सात जने के लगे गए हैं। हाँ। तीन जने मिलबे ना भइन, दू जने मिलबो भइन, तो वो शायद कहें भैया और सब कावे दे देत ही। हाँ, बस ये बहानवा है अपने गौना वालेन के। का भा? मतलब जौन दूसरे के लखत रहत हैं, अपने पैसा देबे नहीं करते हैं। इहे कमीवा है। केबिल का कहते हैं, एकदम सुलगत यह है, ओका क्यों ध्यान नहीं है कि नहीं लगाए दी। अरे, ये सब जिन कहा कि भैया हमार लाइन खराब है, चली बनवा ली। एका कह देबे तो जौन अटे रुपया खर्चा होए कि जाने? हाँ। 200-200 सबसे इकट्ठा करा। आओ, चला मेरे साथे बताई। चला। तुरंत आज बनवा जाए यार, नहीं जानते हैं, हमरे घरे कुछ चलते नहीं बा यार। अरे यार भैया, तुरंत ओका बनाओ जौन अटे, तो हमें उ दुआरे पानी लगावे के है। दुआरे? हाँ, गर्दा उदरानी है ना मार। मतलब सब खेते के लखत है, तू दुआरे के लखत है। धाने से ना मतलब है। हाँ। हम मशीन लगवाए एकवा, मतलब सूर्यवाइजर वाला। अच्छा, सौर ऊर्जा ना? हाँ, वो सौर ऊर्जा। सौर ऊर्जा ना, सौर ऊर्जा यार। सौर ऊर्जा? हाँ। अच्छा, एक काम करा। का हो? एका बोले हमका एक आध दिन सिखा देते रात भर यार। अरे यार, चला बिजली बनवा तो हम पढ़ावे ना बैठब, समझे? चलाओ, चलिए फिर। इतनी माछी लागत यहाँ, जीव उबिया ले यहाँ। इन्हन का कही कि फर्श साफ कइ देवा कर, पर कौनो सुने के राजी न रहती। फर्श ना भैया, खुद साफ हुई है तो माछी ना लागी। का कहे के मतलब तो है? मतलब नहाए ले करा। अरे बे, हम रोजे नहाई, बसरते जौन अटे जब से लाइट खराब है तब से ना नहा नहीं बस। तो मलिच्छ ना कहलावे इस तरह? अरे तो जबान संभार के बात करे मांगू, नहीं तो बता देते दुआरे आए हैं, मरबो करब। अरे उचार के बहाय देबे तू की पहले आप सहूर देखा पहले, समझे? कौन सहूर देखी हम? कौन कमी है मेरे सहूरे में? वो तो सब जानता है गाँव वाले। अरे तो गाँव वाले जानता है यार, फिर वह बात करता है उल्टा सीधा एक दुआरे। अब अपने मेहरारू के बुलाए देब ना, तो जौन अटे एक मूड़ एक बार बिन लेता है। बस वही मेहरारू के भरोसे रहबो करबे। ओनही बल कूदते हैं आए। जानते ही। यार काका, तू ना बोला, बता देता ही। अंगुरिया कटवाए देब हम। केथा कौने काम से आया, ओका बतावा कि? हाँ, यस पूछा। चंदा चाहिए, चंदा। चंदा अबे हम घरे बाटी अपने, आए ना बाटी। हम ऊ जौन बिजलिया खराब भया, ओका बिना कहत ही, ले आए ही। अच्छा, हम सोचे हमरे सढ़ुआइनिया के बात करता है चंदा का। अहे महा पगले का लागत है। का हो? हाँ। गौना में और केउ खिया मांग ले तो हमरे खिया पहले फाट परे। और सब खिया मांग ले, समझे कि नाय? या देख ले। आठ नौ घरे होइ गया है, चंदा मांग ले, अबे तक कहाँ का रहे तू, सबेरवा रहे तो? अरे त का जौन आटे खेते बारी न जाई, यहीं बैठे रही तोहका रखावत कि का का इहीं? अरे तुही तो बोला कहा कि जो ना सबेरे चला आया। हाँ, तो माठा मारे रही माई, उहे बोला रहे, लई जाते, अब दे उठा दूसरे का। चला चंदा निकाला, उ सब बात छोड़ा, हम ना जानी। हाँ तो भैया देख ले, दो चार घर बाकी हो तो लई ले यार, अबहीं पैसवा है ना यार हमरे लगा। अरे यार भैया, सब खिया ले ले, समझे? तोहिन अकेल बाकी है, तोहिन द्या। कहू, हम अकेल बचे? हाँ, अब बहाना बार बार ना चले, समझे कि ना? चंदन दे, बड़ा लहकट आदमी है। निकरबे यार, बैठा का हुआ यार? अरे यार, निकारत ही हो तब निकारी की। अरे तो का कैसे ना यार, का तू? निकारी हम? अरे यार, ये 40 रुपया है भाई, वो चाहे पानी बिना रखे रहे यार। अरे तो और ले आवा, घरे से लेके आवा। हाँ, घरे से लेके आवा। घरे में फूटी कौड़ी नहीं ना, बात करता घरे से ले आवा। हम तोरे यहाँ फूटी कौड़ी ले नहीं आए ही, रुपया ले ही पूरा। हाँ, 40 रुपये देत ही ना। ई कौने कौने का है? आए? नहीं, कौने कौने के भाई? नहीं, केबिल लागे, समझे, एकदम सुलुक गया केबिल। हाँ, तो यार, अपने लगा लगाए ले, बाकी हमरे होई दो चार छह दिन में दे देब कि ना? आए फिर क्या हमरे बाढ़ी आए, दोनों जने की चला है, बतावे? दो चार दिन में कनेक्शनो जोड़ ले, हम सब जाते जोड़ाए ले। अरे यार, रुकबे, तब आ जाता कनेक्शन के तार दे देता। मोटर वैसे ना चलती है, 4 दिन हो गया है ना आए। अब समझ में आवता है? तो पसीने से एकदम भीज गया, लेकिन दिमाग काम नहीं करता है ना। हाँ ना, ला भाई, 60 रुपया है, अभी हम बनवाए ला भाई, हमरे लगे और पैसा है ना। अरे, सब्जी नहीं खरीदे है तोरे हियाँ, 10, 20, 30, 40 पकड़ावत है। मिस्त्री आए बेचारा, बनाए जो ना हूँ, पैसा दे के पड़े। हाँ, तो दे जा अपने लगा ना काका। ना काका। तो बिजली मतलब यूज तू सब करता है और देंगे काका? आए काका, जौन आटे मशीन चला, कितनी सिंचाई के है ना, अबकी बारिश ना है, खेत भरे न पूछा। अब बिले कहाँ से देंगे? अरे बिला देवे करिए, वहीं से जौन बचाए, चोरा के रखे हो, दे दे का बनवाई दे के? दाग ना, तू दे दाग ना। ज्यादा नहीं बता देता ही हम। देत ही, 60 रुपये न चले। 60 नाई निकारबे कि ना तू? अरे रुकबे, जब हम का डावता, तो तू। रावत चुहुट के चुहुटा एकदम। हाँ ना, ले, 100 रुपया है बस, बेसी ज्यादा ना। 100 ना, उहो देबे समझे। अरे यार, चाय पानी भी ना रहा दे यार। फालतू ना बोला बस। भियान जाए पे आप इकट्ठा कर ले। बार काट ले रहे अभी 25 रुपया, 30 रुपया। हाँ, हाँ, बतावा हमका तू। चला आया वहीं का हुआ थी। अबहीं ना, हम तुरंत तोरे सबके साथे चलब। का पता जौन आटे जाए खाए पी ले, तू सब लाइट बनवाबे ना आई तो करता। और अच्छी बात है, तुरंत चला साथे तू। तोहरी खान नहीं, खर्चा करा। तोहरी खान ना यही खाए ले, समझे? एक बात बताई मांगू, जबान संभार के बात करे ना, वही माता हो जाए झगड़ा, बता देता ही। होई जाबे करे, और मरबो करे, बहुत मारब तोका। काका इनका समझाए ले, पैसा दे दी नहीं, अब तबो गरमाता है। ज्यादा रोब में बात जिन करा। 200 चाहत रहा, चला, खो, चला चुप पे। 200 चाहत रहा, 160 दे यार, समझे? अच्छा। 40 अबे कम है, कुछ कह न पउबे। चला। अरे 40 जौन कम है, हम सीढ़ी जौन है, तो लग चला चलता है, पड़ जाए वही में। हाँ, तो चला, कुछ तो करबे। हाँ, चला। चला, हाँ, बताओ है। का हो? आए? कौने मिस्त्री के बोलाए हा तू सब? ए जनम में लाइटिया बने कि नहीं? अरे यार, बन जाए, जैसे इतना दिन का होगा थी गर्मी से है, वैसे 2-3 घंटा और सहा, समझे? रुपये दे के बाद गर्मी बर्दाश्त ना होती है भाई। अरे मिस्त्री तो आवाज देबे। हाँ यार, भैया का खरीद लिया का मिस्त्री का? ले आई गेन। ले मिस्त्री, कितना मिस्त्री चाहिए तोका? शैतान है मिस्त्री। शैतान मिस्त्री? और का? मतलब कि नाम ले शैतान हाजिर तो शैताने भैन जान ले। का करे गए हो? यार मिस्त्री बताए रे, भूल गया। अगर यह पता हो मिस्त्री ना तो हम सब मिस्त्री हो गए, लाइन मैन। आज जाके चल जोड़ ले फिर, पेलाई जावे ना पता लागे। अरे हमार काहे मतलब है, जब तोहका पता ही ना, ना का करे का है। अरे केबिल चला के उसे कटिए जोड़ दे के है। केबिल जरी है। सड़ा गला केबिल लगाए रहा थे। अरे यार मिस्त्री के यार देहरान बे तब की केबल। तनी बढ़िया केबिल ले ले यार, 200-300 चंदा मांग के जानता, अच्छा केबिल लगवा दे, दूसरे तीसरे साल फुकाने रहत है। 300 की बात करता है, 160 दे बाटेन। कहाँ यहाँ लाइन बनवावे, ए फेंकत हाँ कितना। ज्यादा ना बोला। का मिस्त्री केबलिए ना सही है? चोट कतौ के। ये तो बटे वो से यार भाई जगह निकला है ना। अरे सही है कि नहीं? केबिल तनवाए नहीं भाई, कटा पीटा बहुत। नहीं, खराब केबिल लेके आए हैं। तोका का दिखाता है? खराब है ये, तोका का दिखाता है काका? ई सब देखत ना सुल गया है। मतलब एक लेंथ सही बा ना, हम ऊपर वाली खराब है ये बा। पूरा ना खराब, वैसे जो थोड़ा थोड़ा है बस, एक हाथ खराब। तो? हम तो कहते काका। हाँ। का नई केबल मंगवाबे, यह केबलिया ना हो, छाट पीट के मतलब लगाए दे, मिस्त्री कह दे। अच्छा, मतलब जौने मजूरी देख ना होए। देखा था मिस्त्री? काहे ना देखो, ऐसे बात करता है यार, केबलिया। अरे मिस्त्री, ये बतिया हुई तरह करता है। पैसा तो लेबे करब यार, तो वहीं जहाँ निकरे ना, ये केबिल नया लगवाए, तो ये बटुरा है, वह लेके चला आई। हाँ, तो वह जानता है कि मतलब पैसा नहीं कितना चूटा है, एका लगवाता, नहीं कहे नहीं, एका नहीं ना खरीदवा सकता, हाँ, मतलब नहीं। हम कहते मिस्त्री, तू ये लगाए दे, जौन हो यहाँ पे खर्चा बर्चा ला लिया, बात खत्म, चले कि नहीं? काहे ना चले? रुक जा, देख, रुक जा, देख ली हम, चले कि नहीं। तू का देख लेबे? अरे यार, ये थोड़ी चलाई। चले। पागल हो गल है का? पागल है तू। चलती है। ओए ना पागल, तू पागल है। का भा? ये चलाओ जात केबिल। तब कैसे का? भैया, देख। वही ट्रांसफार्मर लाइट छुआई, तो वही छुआई दिखाई वे गई चले। अच्छा, वो मतलब लाइन चालू है के? हम समझ ना पाए हैं। आओ मिस्त्री, यार देखा। काका, पुरानिया है तो का ये तो ना नहीं पता है। का करी, उहे जोड़ दी कि ये का हेमा निकारी? ई हेमा निकार के ही जोड़ा यार भैया, हम बताओ तो उ फूक गया है, चले लायक ना बा। तो हम का 1000 रुपये केबल दे दे, 400 में जोड़वाई दे दे, 1400 दे दे है। अरे यार, बहुत ज्यादा मांगत है, इतने में तो नहीं केबल लाए ले हम सब। अरे जा लाए ले फिर नहीं, तू मिस्त्री बनो बताई, इनका बोले दे बकर बकर। तो है ना हमारे 500 रुपया लाई ले, काम कई दे। कितना? 500। अब समझा करा यार, गरीब मनई मिस्त्री। ए पगली, आई वो आलू आ भाटा अटे, उ का कहत है, नेनुआ अटे कि आ हर रेट में लो आवे। चल, हम छेट्टा मारा पानी ना, हरियर बनी रहे। अच्छा, चला काम कर मिस्त्री तू। मिस्त्री चला, ज्यादा से ज्यादा 600 ले ले, हाँ, चला जोड़ दे। काका, हाँ। तू इन थोड़ा समझदार दिखाता है, इन दोनों पागल ना सारे ना। अरे जाए दे, इनका आवत बताई। काका। हाँ। ले खोला हमसे जोड़ी। मिस्त्री। सीढ़ी ना लायक है। पता लाग मिस्त्री के लगे उ रात जौन चप्पलो पहन के खंभो पे चढ़त हैं। अरे यार, बता तो ओकर सीढ़ी लेके आवे के चाही कि? ए हाँ, इनका लेवइया रहे हैं, लेबे ना है बहन। कहीं सीढ़ी ले लेते, 40 रुपये वही कम करे हैं। नेउरा चढ़ी फिर। कहाँ? आए ऊपरा चढ़ावा और कहाँ? मिस्त्री, हाँ? देखा जाए कतौ से काट के इसे बनाए ले, फिर ओकरे बाद देखा जाए। काका खोले? खोल दी। एक ही जला है ना? हाँ, हाँ, एक हाँ। फिर जले है। ले पकड़े, चलते चढ़े, हमका बताया है, वो केबल पकड़ाया। ठीक है। तै रुक जा मिस्त्री, रुक जा। Sit down. हाँ? मिली ना, चला, जा। सिट डाउन ले हैं यहाँ। सिट डाउन ले हैं? हाँ। जा फिर बनाओ जल्दी। एकदम मजबूत से जोड़ दी नहीं, अब की उड़े ज्यादा तार तहार ना उड़े, सर ट्रांसफार्मर उड़िए। ए मिस्त्री। हाँ। तरवा सड़ रहन तो इतना दिन में लाग, ट्रांसफार्मर अगर सड़ गए ना, तो पूरी जिंदगी न लागे। अरे, वो काहे मतलब यार, बहुत मजबूते जोड़ दी नहीं ना। हरदम यार कंजूसई वाली बात ना करा करा, काहे भी ना मूड खराब करता है, उठा के पटक दे, वहीं छितराई जावे बस। एक काम कर, हे भैया। हाँ। पैसे दे, हम चली, वो, 500 केबलिक दे, 300 में जोड़वाई, 800 रुपये दे, चली हम। ए मिस्त्री, देखा भाई, हाँ दे। देबे का लखत हमका? ज्यादा बोलत है ना तू, उन्हें उहे लखत है। हमका लागत है मिस्त्री पैसवा कम लेता है यार। कम के थक लेता है यार। अरे यार, ऐसन केबल लावे करे जानता, 60 रुपये मीटर दे रहे हैं। चंदा लावे करे तो हियाँ काछत रहा है, जेब टोवत रहा। हम चली। आ यहाँ बताओ, पैसवा कम देता है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः है। हाँ मिस्त्री, काम कैला, तोही से काम करावा जा, जनता है यार। यार भैया, केबिलिया में आपे लगाए है। अरे यार, सेकंड हैंड रहबो तो भाई है। कौन मिस्त्री? सेकंड हैंड भी, हेमा कौन सेकंड हैंड यार, पावर उतना ही जाए की है। अरे, 800 रुपये दे, मिस्त्री की बात करता, तू हम सब कहते काट सेकंड हैंड लेता तार है। रहा है। आय? Second hand? हाँ। एक तार हम जोड़ के लायक, तोरे छुआ ही पता लागे सेकंड हैंड है, फर्स्ट हैंड। अरे यार, हम कहते ही, ई जहाँ से लाया है, हुआँ बेकारे मानी गए, तबे देकर लाया है, नहीं तो समझ के तो लाए ना होबे। यार, तोरे के तो नीके जोड़े ही, जौन जला रहा, ओका निकाल दिन रहे। यार, हम छोट पड़ते, हमारे गटई पिराती है यार, जल्दी बतला। यार काका, तू हरदम मजाके सूझत रहत। कवन मजाक? 100 रुपया और दे यार, चला बात खत्म करा। इन्हें बेचारू घामे में आया है। 100 रुपया ना ले, 20। ले ले भैया, चाय पानी कर ले दूसरे। काती रुमलिया खाली होते थे, पसीना पोछब। अरे जो नहीं लेने आना उसे। अरे आप धोवा है भैया, छुआ जिन ओका। नहीं, हमारा उसे गंधात है ना। चला मिस्त्री, जब काम करे बोलाओ तो फिर आया तुरंत आए। चला देखा जाए। हाँ। कहो महंगू। हैं? कितना बचा है? हम तो काका तीन जने बाँट लिए आपस में, का करबे लौटा गाँव वाले का? लौटाओ ना, हट जाए, वहाँ और काम होइए कि? कौन और काम बताओ? और काम ना भुलाता का, तू खूंटी लगवा, जहाँ कल परसों लगवा दी, आज समय ना इनके पास। 20 दाँ घरे बताएं, तबो नहीं समझ में आवता तोर सबके। और का? बताओ दा। हे, रहवे यार, पता ना कैसे इंसान है यार ये। एक चवन्नी के दिमाग न होए। अरे यार, खुटिया एकदम चमकत है, बात करता, कौन खूंटी लगवाबे? कौन खूंटी? ट्रांसफार्मर खूंटी बतावत ही। धत तेरी चिहुट की। जानता है? इस तरह कब हम दुनिया ये हैंगर समझता हाँ, दीवार का हैंगर। अरे यार, हमारे 160 लौटाई दे और तू रख ले, क्यों ना बताऊ? देख, जिन कहा 1 रुपया, वो देवे का अथी काटिन लेबे, जोन देबे। देखा, अनाप शनाप का बोलता है, कहता हमारे 160 लौटाई दे। ओकरे आगे और का देहे हाथ? बनवाइए जोन लाख होकर। अरे यार, बची बनाए पूरे गाँव बता देब कि महंगू और जोन अटे काका मिल के पैसा लूटे यहाँ। जा बताए दे, जा। जा बता ले, जोन उचारे को भैया उचार ले। चला, बस। एक काम कराओ और समझे?